अरे बदनवा दिखान रहा कि ना दिखान रहा? बदनवा के चक्कर का परा है? बदनवा कहाँ गा, कहाँ ना पता, वने गाड़ लटकाए के गेला खेत, वो तुम कोल्ला करत होए। अरे तो पूछत है तो बता। हाँ, काहे का बहुत बदनवा पूछत है, का बात बाटे? हाँ? पूछत है का नाम के अरे तब वने काहे पूछत है? हमरे चर्चा होत का हो? अरे कहाँ रहा? जय राम भैया, जय राम, जय राम। का हाल चाल बा? के हमरे चर्चा होत रहा का? हाँ, तोहरे चर्चा। कहाँ रहा है आजकल? अरे। हाँ, कैसे बैठे, सही बैठे? पिढ़ाइए ना चाहिए। लगाए, लगाए, उगाए क्या है, का है आज? नाही, लगाए नहीं, कुछ किए हुए हैं। नाही, नाही। तब? का कहत रहा? कहत रहे आजकल दिखाना ना दिन भर। अरे यार, का बताई भैया जाना। हाँ। सुबेरवा यार हम निकले जात रहे मछली शहर। हाँ। तो यही यार परहिती में बोकई मिल गए। अच्छा। हाँ, बोकई मिल गए रे यार। हाँ। तब वो रोकवान का, "हे भैया, हे भैया, रुका, रुका, पद्दन।" हम कहे, "का है चाचा?" हाँ। "कहाँ राजू, बहुत गड़बड़ होइ गई बा।" हम कहे, "का बा?" "कहाँ कबूतर डॉक्टर जानत है?" अच्छा। कबूतर डॉक्टर। अच्छा, कबूतर के? हाँ, हाँ, कहाँ कबूतर डॉक्टर जानत है? हम कहे, "हाँ, जानित है।" हाँ। कहाँ यार, बहुत गड़बड़ कइ देन। हम कहे, "का भा?" कहाँ यार, अपने पतोहिए का हम दवाई लिया गए। अच्छा। और ओकरे बाद यार, लिया जाए घरा में। हाँ। पर्दवा गिरा के पता नहीं का का केहे थे यार। अच्छा। आज 15 दिन होइ गयो, पता चल डिलीवरी बाटे। अच्छा। अरे हम कहे यार, का सरवा कइ देस डिलीवरी होइ गया? ई बजे पदनवा पूछत रहे, पदनवा कहाँ का, कहाँ का? सुना खो पदनवा जे कहाँ से कहाँ बोलत, कहाँ से कहाँ पौड़त है। पूछा। अरे, तो ये संगी साथी है, तो का नाम का न पूछिए पदनवा का? कुल और था ना रहत आई है। तो कहाँ उड़े, कहाँ बिसाए, ओका अब सुनबा पदनवा ना जाने। बात तू सबे। हाँ, बताओ। अब नहीं, परहिती चला गए, तब ओकरे बाद जाना। हाँ। तब हम कहे, "यार, उनका मनसेधुआ कहाँ रहा था?" कहाँ भैया, दुबई रहा था। अच्छा। हम कहे, "तू है बकलोल, सपना अपने में आई गयो हो, डिलीवरी होई गयो होए।" अच्छा। तब वो कहा थे, "हाँ यार, सही बात है, बतावत है।" हाँ, हाँ, हाँ। अब भैया जब वहाँ से निकले, तब? आगे चला गए जाने। तब कहाँ गए? तब अगवा का परहिती के लगावत है? बबुरा? बबुरा, बबुरा, बबुरा डाके के बाद हाउ गेटा जहाँ पे रामपुरा कुकुरा है, कुकुरा है, का कहा थे नौका? नहीं, वो गदीपुर है। गदीपुर, गदीपुर, गदीपुर। हाँ। और भैया वही जवन है, ऑटो खड़ा कराए। हाँ। अब ऑटोइये वाला गाना लगाए रहा है। कौन गाना लगाए रहा है भैया? अरे यार, कौन गाना अब देखा, शुरू कर। ओझा ऐसन मंत्र दे देता, केसरिया के बेटी पट जाई। अच्छा। हाँ। ये गाना? हाँ, मतलब ओझा जी ऐसन भभूत दे देता, केसरिया के बेटी पट जाई। पट जाए, अच्छा। तब ये वहाँ गाना लगा दो तीन जने रहेन, हाँ। तो हम कहे, "भैया देखा, केसारी भैया के सब बदनाम करते हैं, बहुत गलत चीज है।" अच्छा, अच्छा। तब वो सबे का कहे, जौन टेम्पुआ में बैठे रहे, हाँ। कहाँ जे जैसे करे वैसे भरे। भरे, वो तो सही बात पहले है। तो ओनहिन बहनी बिटिया के गाना गायन है, हाँ, सबको नाम हाँ, लेके सही बात आज है। उनके बिटिया के परत कल्लात है। हाँ, सही बात है। कहा तो है पद्दन तू बहुत बोलत है उनके से, कोई उनके ओरी, हमके भैया ना बोलब भैया। अच्छा। कहाँ बहुत कल्लात है। अच्छा। हाँ भैया। अब यही गाना देख तब सुन कहाँ के गए? आए हैं। तब कहाँ गए? तब हाँ भैया, हम मछली शहर पहुँच गए। मछली शहर पहुँच गए? जब मछली शहर यही सुजानगंज वाला चौरहवा उतरे। हाँ, तब वहाँ का है? अरे वह कबूतर और कबूतर बाबू हाँ। और कौआ। हाँ। ये थे भैया, चौरहवा मिल गए। हाँ, तो का करत रहनो साहब? तब सुने पहले। हाँ। तब हम कहे कि यार, कैसे तू सब बैठे रहत गया? हाँ। कहाँ आए है केस लिखावे? केस? हाँ, हम कहे, "उ का है भैया?" वो जो डिलीवरी भई का? ना है, डिलीवरी वाली बात ना है राजू। हाँ। तब कहाँ भैया हम केस लिखावे आई है। अच्छा। हम कहे, "भैया, उ केथा केसिया?" हाँ। कहाँ राजू, एक बेटवा इतना नालायक सार, अच्छा। काल हमरे बिटिया के छुच्छी खोल देहे। अच्छा। हाँ, और कहाँ छुच्छी खोल देहे, और होई गिरत ये मार। अच्छा। अब मार होई भैया, होई आई केस लिखाए, हम कहे, "राजू, तू है।" छुच्छिया खोले से? हम कहे, "यार, छुच्छिया गाड़ी खोले से कि?" हम कहे, "छुच्छिया खोल देहे से यार, केहू से पंप संप मांग के हवा भर ले होता साइकिल में, का मार झगड़ा कर लिए?" आज सबेर हो तो ओकर पेपर दे जाए के रहा ना, कौन ससुर को खोले जरूरत रही ओकर? अब भैया उनका से कोई समझाए। हाँ। अब जैसे बरई परवा चौराहा पहुँचे, तैसे टर्न लेते ही, हाँ, तब तब वहाँ कोई मुकदमे मिल गए। अच्छा। हाँ, मुकदमे मिल गए, उनके कहाँ हो? मुकदमा, मुकदम? ना है, मुकदमे उनका नाम है। अच्छा। तो भैया मिलन, कहाँ भैया, कहाँ जाता है? हम कहे, "तोहें का बताए?" हम कहे, "तू कहाँ जाता है?" हाँ। तब भैया वो कहाँ, "हम जाता है जौनपुर।" हम कहे, "वो कहाँ है?" हाँ, तब का है? कहाँ भाई जान ल भाई, भाई मार होई गई। हम कहे, "काहे विदु?" हाँ। कहा तो है भाई जान ल, हाँ। हमार भाई इतना सार नालायक बे। अच्छा। जाए सरवा गड़िया लटकाए के भैया हग देहे, बतावत इतने गेहूं दब गए। अरे, अब बतावा ले। हम कहे, "भाई, वो हग दे, तू मार का लिए?" हगे नाते? हाँ, हम कहे यार, छोट जतिया यही मरत हैं। हाँ, सही बात है। हम कहा, छोट जतिया यही मरत हैं। हाँ। तब कहा, तब हम का करी? हम कहे, हग देहेन तोहार माल गेहूँ जितना नुकसान होय, हाँ। भैया दबा होय, हाँ। सुलह सपाटी कइ जौन 2-4 किलो निकले, अपन लइ ले यार, ले ले। भाई भाई है, का लड़त है? सही बात है ये। हाँ? हाँ। सारे पगले, उनका समझाए उमझाए। अब कचेहरी चला गए तो उसी ज्यादा लागे ना। अरे, वो सी काजनी कई गुना भरत जाए। दादा जानत के पदनवा रे। हाँ। तब भैया? तब भैया वो से निकले जब पहुँचत है, काव कहत हैं ने, बरई पार आवा जाएगा, जब पत्थर कटौगे जहाँ से ने अगवा डाका काव कहत, चन्ना सराय। चन्ना सराय, हाँ, चन्ना सराय। भैया चन्ना सराय पहुँचे तो वहीं मिल गए पिड़की। पिड़की? हाँ। वो का कहे लागे? वहीं दुकान है चाहे, वहीं बैठे रहन पिड़की। अच्छा, उनका चाहिए बहुत मस्त, वो बात हाँ, है। पिड़की मिले, वहीं चाय पियत रहन। अच्छा। पिड़की मिले न, कहा भैया जयराम पदन, हम कहे भैया जयराम। हाँ। कहाँ जाता? हम कहे तू कहाँ जाता है, आपन बतावा। अच्छा। कहा यार का बताई? हाँ। हमें यार जान ल संडास है, प्रधानी जस प्रधान जीते हैं। हाँ। हम इतना मजबूर होइ गए भैया, जान ल हगे संडास एक नाई दे पावत हैं हमें। हाँ। लड़किया बेचारे जाते हैं दूसरे के खेते में हगे भाई, काल चेका चेका मारत रहे। अच्छा। हाँ, हम कहे यार, ये तो बहुत नाइंसाफी होता है, प्रधान एक भाई संडास दे दे क्या है? जो चन्ना सराय प्रधान रहे। अब कहाँ के रहन प्रधान, अब हमें का पता। हाँ, तो मतलब वह चन्ना सराय के रहा है। हाँ, ओकरे बाद हम कहे भैया नाइंसाफी होत, का करी? हाँ। जब भैया हे पहुँचे, हे नहीं जानता है कौन ऐसे ऐसे चलावे है, पुला काव लगावत है? उआरी। उआरी, उआरी के। अच्छा। भैया यही जवन है, दू जने छोला खात रहे, अच्छा। अपन लबर लियाई के। लबर लियाई के? हाँ, से भाई उनका प्रेम क्या रही हुए, अच्छा, कौनो। अच्छा। लब, लब। हाँ, हाँ, मस्त एकदम। हाँ। तब वो मिल गयो, वो रहेन। हाँ। तब भैया खात रहेन त जवन है एक गाड़ी ही खड़ी रही। अच्छा, कौन गाड़ी? गाड़िए खड़ी रही। अच्छा। हाँ, गाड़िए खड़ी रही त हम वहीं खड़ा होके ऐसे देखे, वहीं गाड़िए पिछवा लिखे रहा, हाँ। देखो तो प्यार से। अच्छा। आओ भैया हम कहे, वही गाड़िया में देख के, अच्छा। हम कहे, देखो प्यार से, वो बुजरी समझ गई अपने ऊपर, मारस छोलवस जवन होता ना, अच्छा। हमरे ऊपर आ। अच्छा। और ओकरे बाद हम कहाँ पीछे रे? तब तो भभाए लाग होत है। भभाए का, पहले सुना, पहले आगे का भाई? अच्छा, तब का? हम कहाँ पीछे रे? हाँ। उहे उठे हमहू भाई, छोला कुल मुँहे में लगी रही। हाँ। उहे पकड़े उनकर जाना झोटी, हम कहे, करे काहे के मारे, कहा था ते हमें काहे के कहे, देखो प्यार से। अच्छा। उहे कनवा पकड़ के ऐठे हमके गाड़िया में देख का लिखे बे। हाँ। हम ओकर देख के कहे, देखो प्यार से गाड़िया में। अच्छा। हाँ, तब भाई ओकर भाई लबरवा जवन है, हाँ, हाँ। लगा गोड़े ओड़े गिरे। अच्छा। कहे, भैया गलती हो, माफ कर दे। हम कहे, अच्छा। बुजरो मारब गाड़ी पे कहियो लाल बताओ, हम गाड़ी में देख के पढ़त है, तो ये हमें जौन मारत है। हाँ, सही बात है। हाँ। तू तो गाड़ी में देखा ना। जब ओस चला आए, जब भैया यही नहरिए, नहरवा घूमे हैं, नहरवा। तब जो हाँ गुलरी पड़ो वहाँ पहुँचा का? नहीं, नहीं यार। हाँ। डॉक्टर का, गुप्ता डॉक्टर हैं का? हाँ, हाँ, हाँ। उनकर घर डॉक्टर थे, अगवा कौन पुल, इसिमगंज? इसिमगंज में। कहाँ ना पुल लगा? इसिमगंज। इसिमगंज। इसिमगंज, इसिमगंज। हाँ। यही मिल गया नो। हाँ। फिर ओ, का नाम है यार उनका? जलंधर। जलंधर। हाँ, वहीं मिल गया जलंधर। हाँ। रुकमान, कहे भैया और बतावा का हाल चाल? हम कहे भैया बढ़िया बा, काहे कहाँ जाता? हम कहे हमारी चीज पूछा और तू आपन बतावा। आपन बतावा, हाँ, सही बात है। हाँ, तो हम कहे का भा, कहा तो है यार हम कोल्ला कैले हई। हाँ। और छिनरिया पनिया इतना ठर भवा बाटे, ओमन से जान ल हथवा डाले के मनई नहीं आई कहत है। तब? हाँ, कहा तहन कैसे गाड़िए धोई? हम कहे, "है तू बकलोले क्या यार?" तब, तब? कहाँ पानिये ठर भव, कहाँ यही देखा, हम कहे, "ओमन से काव निकलत?" कहा तहन, "भाप।" भाप, हाँ। हम कहे, "गरम पानी है, गाड़ धोए के चला जाए घरे, ना है तो भाप चलब तोहरे मेहरारू बताओ, 20 लाख खाबा।" हाँ, हाँ, तब? अरे बताओ, गरम पानी से भाप निकलत और कहाँ निकलत हो? हाँ, गरमे पानी निकलत है। तब भैया कैसो कैसे गाड़ धोए नोई। अच्छा। हाँ, तो वैसे गाड़ और धोए गए नो, ओकरे बाद हम उस चले यार, कहाँ पहुँचे हे? का नाम है जो दुकानी धरे हैं? हाँ, महेंद्र दुकनिया पे। हाँ, महेंद्र, महेंद्र। हाँ, जहाँ गुलरी बड़का पेड़वा पे। हाँ, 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 बड़का पेड़वा बाटे। हाँ, तब का कहन हो? यहीं मिल गया लुल्लूर। लुल्लूर? हाँ, पुल पे। अरे भैया, तू कहाँ, कहाँ घूमे यार, हम दिने पास कर दिए ऐसे ही। लुल्लूर, बुल्लूर सब मिल गए, तब लुल्लूर मिले तो का कहन? अब लुल्लूर भाई परेशान रहन। हाँ। हमें यही लगल, कहाँ भैया, हमरे मेहरारू के तबीयत खराब बाटे, कहाँ केकरे डॉक्टरी में लेके जाई। हाँ, तब केकरे डॉक्टरी हम कहे, यार, एक काम करे, तब? तोहरे मेहरारू का पिरियात है? हाँ। तब लोग हमरे ऊपर रोबाई गए। अच्छा। कहा तन तू डॉक्टर है, का तोहे बताई? अच्छा। अरे, हम कहे, भाई, बताउबा वही ढंग से, मतलब, डॉक्टरी बताई। बताई नहीं यार, तू काहे रोबात है? हाँ, सही बात है। हाँ? कहाँ यार, अब बड़ी ओइसन बात है, का तोहई बताई। तब? हम कहे, "कैसन बात है?" कहा, "कुछ ना भवा यार, बुखार उखार होत है।" अच्छा। तो हम कहे, "बुखार होत है, फटफटी डॉक्टर के हेरता का है, राजू फोन करा, नंबर दे।" खटपटी। का? खटपटी। खटपटी मामा का। खटपटी, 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 हाँ। हाँ, हम कहे, "खटपटी भैया, उनकर 24 घंटा उपलब्ध रहते हैं।" हाँ, हाँ, हाँ। और वो फ्री, है ना, चाची? यही बदे फैजात रहा, मूड़ पिरवाए लेता है कब के, हमार मुड़वा एकदम खाली हो चला जाता है। तो तेल दबाए ले तू। तब भैया वहीं से आए हैं। हाँ, तब कहाँ आया? आए घरे। हाँ। अब हमरे मेहररुआ के जान ले, हाँ। मुँह न इतना फूला रहा है। अच्छा। भले फूला रहा। सूज आए रहा है। दे राजू, सूज नहीं, पाक गवा रहा। तू तो एकदम बेकार ही है का? पाक ग रहा। पाक ग रहा। बतावत ही, सूजा फूजा कुछ फूले के मतलब जानता है? हाँ। दिन भर हम घूमत ही, वही न थुम्मा निकाले रहे। अच्छा, थुम्मा निकाले रहे, हाँ। अब ओकरे बाद हम आए भाई, वही खड़ा भए, तबही हम सोचत है यार, हमार मेहररुआ हमसे बोले कि ना बोले। अच्छा। एक दाईं हम प्यार से कहे, "हे रानू, हाँ। का हाल चाल बा? पानी लियावा।" ना बोली। अच्छा, ना बोली। तब हम ई सोचे अपने जिंदगी में लागत है, हाँ। एक तो हमरे पास शरीरियो ना, ना ठंडिया में लागत हम ठुठरिन जाब का रात बिरात। हाँ। तब फिर दूसरी दाईं। तब का कहे? दूसरी दाईं फिर हम गए, कहे, "हे रानू।" हाँ। ऐसे हम कहे, "हे रानू।" हाँ, तब? तब ना बोले। दिन भर घूमत आत मेहरारू से यही ने। चाचू से पूछा ने, चाची बताए न बैठी भी। हाँ, दिन भर घूमत आत मेहरारू से यही ने। पूछे चाहत रहन कब से कम तो, हाँ। हाँ। तब ओकरे बाद भाई दू दे उनसे पूछे। हाँ। हम कहे, "लागत है ट्रेन पटरी पे आवत भइये।" अच्छा। और वह तीसरी दाईं हम कहे, "हे रानू।" हाँ। तब लू भाई वहीं धरा रहा घसपिटना। हाँ। कहा त उहे घसपिटना उठाए के लगिन मारे, कहाँ नदी के गाड़ू गोखौनु मुँह पियौनु नहीं त कहाँ घूमत हा तू गाँव गाँव लुकुर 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 लुकुर, हाँ? अच्छा। हाँ, हाँ। और भैया मारे 20 बीसन बेड़ा वहीं ओलर गया। भले मारे सा, भले मारे सा। हम तो और बनावत, हम तो और खुशी है, भले और मारे और धमाधम, धमाधम, तब ठीक रहा। नुकुर अब तो नहीं मारे। मारे से भाई, वही हम गाड़ उठाए, हाँ। टेढ़ होए कैसे धीरे धीरे अपन खुसके। हाँ। तब हमरे जिंदगी में आज यही लिखे भैया, आज कतौ ठिकाना ना मिल रही, चलते आज गजहरी फजहरी में कतौ मौका बनाए भाई, सो आज घरे ना जाब जाना। बहुत गलती कर दिया ई, का दिन भर तू घूमे है, ओकर खेलाली पोक लेते आए हो तो तब तो खुशी हो जाता है। एक ना तो उग्रबान रही, थुम्बा फुलाए रही। जब जेबवा में पैसा कौड़ी रहे तब लालीपॉप लेके आए, एकदम वही है। अरे तू है का दिन भर घूमत का, तोहे लालीपॉप पैसा ना मिला कथा? पैसा ना, हमरे धनवा कुछ बेच के ले आए।